पे खींच के डील पर ना हाजिर कर दिया, तो तोहरी मइया के। ए बाबा। गरियावा जिन। महतारी बहिन अपनी जगह हो, झाई सुखाई अपनी जगह बा, इहो बता देत हई। नहीं तो ये जल ये सनई पीटब। शांत ही तो एकर मतलब ई ना बा महतारी बहिन में उठ। देना देई था हम गिदा गिदा ना मारे ना, पापी लतवो जौखा दे, इतनी दुनिया। ये आगे मूड़ी धराई है, हमका बोलत ना नहीं। हम तो कहती मुड़िए काट डावा धराई हो तो। वो अम्मा। का बा? कहाँ तनी? सब सवेरे जो बाटे, झटका मार दे रहने। पता नहीं का होइ गे बा, कुछ समझिन में ना आवत है। कहाँ तनी? हम तो ही कहा तनी। अस्पताल ना दिखा देवे जाए का आदमी? बहुत दवाई कराए हम। हाँ। गा रहे तो हुआँ नहीं तो इतना बाबू सस बताऊँ। हाँ तो बाकी ना आए ना। दिन ना आवत है, वो दिन झार ओर के देहे हैं, लेकिन कुछ समझ में ना आवत है। झार के देहे हैं, बताए तो वहाँ ऊपर ही क्या है, ओका बंधावे छनावे के परे, ओमा लागे खर्चा। हम तो कहते ही ढकलवा दे, जहाँ खो जाए वहीं। लागे जौन लागे एक दाई। कहा थे गुरु महाराज लगे एक दाई हम जाई बतलाए ली जाए कि ना, तो। तो जा, चले जा, बतलाइ लिया तुहिन। हाँ, कहा कि बतलाइ ली, जौन हो, एक दाई वारा न्यारा हो जाए, रोज रोज नहीं अच्छा लागत है। का बा छोटका, का भा? का भा? जय प्रताप को बोलाई। ए भैया, हाँ। चलाओ, छोटकी फिर से वो वैसे नहीं होता, चला जल्दी। ए अम्मा, आओ ना। आवा, आवा, फिर रहा दे, तबीयत रहा दे, खराब है। दुल्हन तकलीफ है, चला भैया, चला देखी। आवा। का भा? या। का भा? रुका, फोन करी। तब हिन्ने से हम बनावत ही। हाँ। देखे एक बैग उठिन, लेटी रहिन। का भा? लगा दो। फिर वैसे होता है, और का भा? लगावा, का जनी का झारा दिन फूकत है, फिर वैसे होइ जात है। महाराज ले फोन। अरे बताए तो रहन है 2 दिन। समझाइन में ना आवत है हमरे तो। बैठ। बैठी रहा। पकड़ा इनका, गिर न पड़ा। हेलो। देखा ना, गिर गई खलवा। हेलो। हेलो। कहा तही यार, कहाँ गएन गुरु? बाटन। यार, लिया के चलाऊ तो फिर तबीयत खराब है। यार भैया, यार, तू सब यार पैसे दे में बहुत किसकिस करत है। अरे भैया, कैसे तू देखत है भाई, बस आरामे ना होता है, पैसा वाली बात जो है। आराम हो गया, जब पैसे ना दे जब का आराम होए? अरे यार, पैसा हम दे बाबा। जनवा तो बचाओ भैया, पैसवा दीन जाए आगे पीछे यार भैया। चला, हम गुरु के लिए के आवत है, लेकिन जल्दी आओ मोर भैया। आवत। हाँ, ठीक है। हाँ। कितनी रुपया तो डॉक्टर के आए, ओझाई गया, कतो आराम ना होता, कानी कोनो ओझा चला, आवत हाँ। लगाए दे फोनवा ना होगा। अच्छा, हाँ, भले सुत करा दे। चलिए भैया। टूट जात गया है, तेरा हम कहा तही। लगाओ फोन। 2 दिन का आराम दई है, फिर वैसनो होए लागत है। कौनो मतलब ना है। कौनो मतलब ना है। अरे लिया कहा तही चली आवा जे का समझा जे हो ओझा सोखा। हाँ। हाँ, चाही जेका समझा का हम कहत ही, जेका जे हो तो होका जानकार, जैसी अबे तक दिखाए सुनाए रही हो। हाँ, ठीक है, हाँ, घरे रहब, कहाँ जाब, कहाँ? हाँ, हमहू सब बोलाए। हाँ, हाँ, आवा। देखत हा कैसे बतलात हैं। अरे, का बताई हम? का कहत नहीं भाई? कहत तो वहाँ आवत ही, अइहे ना। आवे लइके। इनका सबको रोज के काम आटे। आज तू उनसे पैसे वाली बात कह दे, एक दिन में सब रफा दफा हो जाए, मगजमारी ना करे के। आज नचौबे काहे कले यार? आज एकदम गाय बजाए के उनका हम खिलाउब। का भमाई? कहन कपड़ा पहले ही आवत है, गए रहे बोलावे। चला ठीक है। हाँ, और वही दबू जी रच्चो। नाही माई, तनिको न दबब, जो तू नहीं दबतू तो हम कथक दबब। वह कहत आई। उनके घर एक थाती आप है, वो बैपर है, हमसे का मतलब? हमसे का बैपर? और ना बैपर जान, हम जैसे विदा कह रहे, वैसे निर्दोष कह के हमार हमका दे, हम झेलत। सही कहत गया माई। हाँ। आवे जल्दी तो जाई फिर। हाँ, आवे तो जा। ए भैया, हाँ। हमारे कहाँ मान लेते हैं, एक दाँव चलता है, का बाबू? दिखा दे भैया। अरे फिर ऐसे हो गई का? राम राम भैया, राम। आराम ना होता है। या। ऐसा ना है, इनका बाहर निकाला। आज इनका हम होश में कइ देब, इहो जान लेहा। अभी पकड़ लो, हट। चाहे जे हो ब्या। दुइयो दिन ना आराम देता है। आवा, अब एकदम से आज सब फाइनल होए, आवा। कहाँ गऊ? आ गे भैया, हम लखत ही बड़ी देर से तैयार होई के। अरे चला, चला। चला। माई। भैया। वाह, माई हमरे आवत हैं। भैया। हाँ माई। तोहका हम बहुत समझ के, जान के पकड़े अही। और हम कहा है यहाँ मेहररुआ जान के मेरे घरे में मर मनसेधू नाहीं ना। उनका रोग दोख बेटवा ओनही खिया रहे, हमरे हियाँ आवे के न चाही। बिल्कुल ना आवे पाए माई, बिल्कुल ना आवे। निश्चिंत रहा। हाँ। सब उन्हीं के दई के, हाँ, उन्हीं के दई के। हियाँ से एकदम निर्द्वंद कइ दे। हाँ। हाँ। निर्द्वंद कइ दे। जा। चला। आवा, हम तो कहता ही दुआरे बिछुआवा, जाने? तू का, अरे यार, तू साथे हमरे रहा, अब बीचे में ज्यादा फालतू बात जिन कहा। चटाई ले। चटाइया ले आवा। ए, अगर चटाई लेता वहीं बिछुआवत बताई, बगल कराई, रहा दे खटिवा हुमुर। देखो। बहुत परेशानी है भाई इनके पीछे। अरे हम सब आज सारी परेशानी दूर होए। कितनी रुपया फूंक डावत ही हम। हमका सबका ना देत जावे रुपये, डॉक्टर से फूंक देत जावे। बिठाओ। नाही का तो सब देत ही। बैठा। बाबा। ए, कहती बैठा बा। पूरब में मुँह कइ के। बैठा। बैठा। गुरु, तनिक चटैया, ये इनका सब का अगवा कह दे, बैठ जाना, नाइन चटैया जल जे अगरबत्ती कपूर लग जात। अरे यार, मोड़ दे हो। हाँ, सही कहा था, उठा। उठा कहाँ यार, वैसे भुइयां में बैठो कहा? तो का चटैया के ज्यादा मोह बा? अरे नहीं, चटाइया। पैसा की आवा का फ्री का हम कहा था फ्री किया? अब ऐसे कहता है यार। कहो ए, सरकत दिखाओ जे काई है। बाबा, हाँ? बैठा इनके बगली। अच्छा। आवा यार। अरे राम, न तो ये हमरे का बताई भगवान। का बताऊ बिया, जब तोका सबे कहा। रहा जा, जेका बैठे, रहा जा, रहा जा, बैठ। अरे राम हो। कुछ बा सामानो, कुछ बा तोहरे सबे के लगे कि नाय? कुछ ना, जैसे पर्चा लिखा। पर्चा ना लिखे, कहा जा, ज्यादा सामान जी ना भाई ले आवा भाई, हम जैसे देखा भाई। सूजी मैदा? सूजी मैदा नहीं यार, उ कपूर। हाँ। और का कहा थी, ई तोरे लवांग नींबू। लवांग नींबू, हाँ। जा लेता भाई, जा। ले आओ, ले आओ, ए नाती, ला जल्दी। कहाँ रखा? रखा बा घर में, जा। जैसे रिश्तेदारी आग बैठ जात के फट के। लावा जल्दी, तो पहले हम देई, पकड़े का खंजरी ते। अबे जिन बजाया। ना खेले लागे तो हमको भगाऊ खोए। आज इनका हम होश में हो जाए का बता देता है। ओनहु का यहाँ आवे क्या? ओनहु आई है? हाँ, हाँ, आपन ओझा लइके आवत यहाँ। आवाई दे, ओझा लइके आवत यहाँ, आवाई दे। ओनही देखे दे, हम तो काहे देखी फिर। नहीं, नहीं, आवाई दे ना। अरे हम बुलाए ही तो कब? भाई। कपूरवा। कपूर कहाँ है? हमका ना। अरे वहीं रखा रहा, तू पहुए ना। तू सबे, तोहरे सबे सामान है, कपूर माचिस सब लेके आवा। चला, आई जाता है कपूरवा। निदान दे, तब तक जानता है, एक आध लाइन मारा। एक आध लाइन का। लाइन ये जान ले भैया, गुरुजी, हाँ। ये जान ले जैसे छीमी होई है हमरे ना तो और का कही। अब का करी हम इनका जौन त छीमी होई गई, हाँ, का कर कह देई, गजब बतावत हाँ। सही कहा था, एक महीने में देखत था, दतुई ने सोई गई तो। बताओ अब या भरांत कितनी मोट टांट यार, खास करके देवी कितनी की जून से जी महाराज, भाई जौन कुछ हो एकदम से लाई के एकदम, हाँ, हाँ जी, हाँ। हाँ यार, अरे कैसे आऊ यही तू ही डिलिया पे बोला, कई दे तू हमारा निदान हो माँ। काई देत लाऊ? हाँ, ले। लावा बिना कौनो चीज का। वही उठम जमीनिया पे लेसे आए। अरे का यार, तोहार चटैया बड़ा मोह बा, जमीनिया पे लेसे, हाँ, हाँ, तई दूरे रहा है बाबा, तई देखे रहे। निंजा रे। पहले डीह महाराज फूल ले ना तोड़वा के रखबे, ऐसन कहबे देखा। अरे का बताई, जाए दे जौन। ना, हरदम बतावे होत इनका सबका। बतावे दे भैया। पाना उन दोनों लागे? पान हियाँ सोहर ना होता है। समझा? देख ले भाई, कैसो का बताई, हमरे समझ ही नहीं आवत। बहादुर, इतनी की जून सब कहो रहन ना है। बाबा के तू कहाँ गए रहा? गरे वहू देखे, ये जान ले बूढ़ा कियाड़ी गरे बतलाए कि आई मारा 20 डंडा उनका। चुप रहा, आप बताई। हाँ। जितने ना कहो मार रहे, सारे मारे गए। ये सब ना नीक लगा। खेते में का? हाँ, खेतों में कोनो हम। ओकर जोतवा के बोआवा। हाँ, कब्रिस्तान बनवा, कैसे जोतवा दी ओका? कैसे ना जोतवा? बाबा। तो मारे रहा जा भाई, तू सबे जब इहे झगड़े लड़ाई करे को तो का बताई हम? नहीं देख। देखत तो वही, देखत हा, एक ठी है, एमे उहे जौन कपूर ना जले देत है। पहले तो ये देख ले, फिर हमहू के देख ले, हमहू के शंका है। तो का शंका तो का है? बूढ़क लगे कर। बूढ़क लगे कर रहत, मयार रहत, गया बूढ़ा का। जब बताए जिन जा, जिन जा बाबू, लेकिन तू अब बताए जात हा। डंडवा हटावा यार, तरा दबात है। का करी? आवत हम। भैया, म्यूजिक ना हो सकत, ना आवा डेट। हाँ? आवा, लेहा ना, पूरा काम करे। जा रे, खास करके माई इतनी की जून से जी हो, कीन हो, करावा हो, राह को बात हो, नैहरे को हो, ससुरे को हो, या जियौरे को हो, ननियौरे को हो, कतो को हो, खींच के डील पर ना हाजिर कर दे, तो तोहरी मज्जा को। ए, बाबा। गरियावा जिन। महतारी बहिन अपनी जगह हो, झाई सुखाई अपनी जगह बा, इहो बता देते। नहीं तो ये जल ये सनई पीटब। शांत ही तो एकर मतलब ई ना बा महतारी बहिन ने उतरे। अरे वो देखा तहाँ गरियावा तू सबे यार, हमार पूरा पचरा नहीं होई देता, तू सबे बीच में टोक देबे त यही तरह दिखाई जाए। अच्छा जिन बोला, चला। पूरा इनका का तोहरी है? मैया। पूरी बतिया हमार होई न देहत। गरिया जी जान लाबो। अब जिन बोले, पहले पूरा सुन ले। हाँ, तो। हाँ, चला। हाँ। तब चुप रह, देखा ही जाए कहाँ पूरा रे खास कई के दोहई दी महाराज के बही की। जो रे तनी की जून से खास कई के, अब वही पूरी डील पे न हाजिर कर दिया तो तोहरी मैया का दूध हराम है। हट, हट, हट। तू जननी जग तारन मैया, जग मा नाम तोहार हो माँ। तोहरे भरसवा नावर खेवा खे के लगाई दे पार हो माँ। नाही धर्मी पार उतर जा दे रे मझधार हो माँ। तोहरे भरवा नावर खेवा खे के लगाई दे पार हो माँ। कहन की मोर नावन आरिया गाहे लाल करवार हो माँ। प्रिय धीर मैया नैया बनवाए के मैं धानु अकेल हो। हट! आवा महाराज, जेके होवा नाम बतावा। ये आगे मूड़ी धराई है, हमका बोलत ना नहीं। हाँ। हाँ। हम तो कहती मुड़िए काट डावा धराई हो तो। वो तरह ना। अरे यार, तू सब कुछ भी बोलत रहा था। खसी पकड़ी होई है, जौन कटा दे मुड़िया, हम कहत ही। अरे यार, शांत चला, लड़ा जी, लड़ा जी। अरे जैसे सेवै माली उ बगियावा का अपने, वैसे करी बिनती तोहार हो माँ। गुण ढांग नाही सतसंग ना सहुरवा मैया, नैया के सहैया लगाई हो माँ। आन्हरा नयनवा मांगै पांगुला चरानवा की बाझिनी का नाव ना तू देहु हमारी माँ। हट! आवा महाराज, एकदम निश्चल होई कि आवा खेल की बहादुर जौन कुछ लेत बा। ले लवांग ले महाराज। ले महाराज, देखा, लड़किया बच्चा ही हम सबे, तू गुरु। अरे तू आया जा गुरु, हम सेवकवा ही तोहरा। बोली देता या, खोली देता या अपनी जबान हो ना। जावन मंगबे देना तावन देबै हम बहादुर तोहका, नाया ना तू देता तनी उघार हो ना। जा अपन जबनिया खोला, मुँह से बचनिया बोला, देत्या नाही हमका बताई हो ना। कहाँ से तू आया हा, के हो तोके भेजी सा, नामवा तू देत्या ना बताई हो ना। नामवा बतउब्या तावा देबै हम देनमा। सारी करबै मांगना हो पूरा हो ना। सारी करबै मांगना हो पूरा तो। चलो बहादुर। हाँ, हाँ, वाह भाई। देखिए, चलो बहादुर। झूम के आवा, झूम के आवा, झूम के आवा। वाह भाई वाह, वाह भाई वाह। क्या बहादुर, वाह बहादुर। देखिए। गुरुजी। हाँ, हाँ। पता ना कौनो लेटेस्ट धरा ही। आवा एकदम मेड़ डांट डाकत कहीं चलावा। चला बहादुर, निर्छल होइके एकदम बोलो गंगा जमुना के बीच में जय। जय। बोल पाप की। छय। छय। बोल धर्म की। जय। हाँ, बतावा महाराज, अब साफ साफ बताया। डील पकड़त गया। कहाँ से आया है, के किहिस? इहे बतिये पूछे तो सांप सूंघ गया तोहका। हैं? बतावा एकदम निर्छल होइके। मुँह खोल के बताओ, तू काहे नाही? आवा महाराज, चला बतावा। जे के होय, तो हाँ अपन डेना बहाना ले, देखत यहाँ जौन नींबू पियर पियर बा, काट देब तो पलरिन रस निकले का जान ले। वो तो बहुत चिल्लाती है। हैं? चला बहादुर, आवा। गुरुजी। हाँ भैया। हम एक चीज जानना चाहिए थे। का? कि बैठ जावा। बैठ जा। क्या? यही है का हो? जय राम। जय राम। लावा दे हमार भूत। भट्ठा उट्ठा राखी झोंक के आवत है का? भूत, भूत चलना जा तू। देखा तो मारू बिटिया झुरवाए लू, हाथी खांची में जो ना मांस रही सब खा लेत गया कुल घर। आओ रे, आवा। तोहरे ऊपर ना आया, तू कैसे झुराई जाती है? हम ऐसे आई सब दिन का, समझे कि नहीं? बैठ जा अम्मी। अरे झगड़ा जिन करा, पहले एक हो दे आराम। आखिर बतावत बा उहूँ के। अरे कहत ही हम बाबा बियाहे में ना पेटी पेटी दारू पियाए के वही दुआरे, हमरे दुआरे चारे पे बबाने सब के एक ही ओझा लइ जाए के इनके नहीं रोजी भाई। भूत प्रेत बियाहे आए हैं। हाँ, तो जेकरे रहे उहे तो ओझा करे, हमरे ना रहा, हम ना लइके रहे। हाँ, तो कहाँ से निकला था? तोहरे खिया के आई। हाँ, तो भाई देखा हमरे खिया के आई। बतावा तो हम महाराज। सुन ले, बहुत टिलो टिलो बोलत गया यहाँ तो। हाँ, सुनावा, सुनावा। कहाँ ओझा तब कहाँ चला गए रहे हैं? ता ओझुआ कहाँ चला गए रहन, तब हम कहत हई। हम अपनी तरह से ओझुआ कहे रहे, हमरे भूत प्रेत ना है, समझे? अरे शांत रह जा तू। अरे भाई चुप रह जा बे। चुप काहे, देखा कहाँ कैसे बोलत यहाँ? हम सही बोलत। लड़ाई आया, ए भैया, लड़े के समय ना है ना भाई। अच्छा, देख लिया तू ही सबे, फिर हम सबे जात हैं। नहीं, नहीं, देख। अबे तक सब शांत रहा, आई तुरंत। हाँ। अच्छा, तुहिन सबे काउ किया है कि रात हमका सबे का करबे? कहाँ कहे? आओ, चल, तनिक यहीं बतलावे। आओ। का तो? आवा तो कुछ देखबे। कहत है हाँ। कि का देखे, तुहिन देखे रहा, जौन बताए रहा? हाँ, देखे रहे। हाँ। एक ठी परेतिन आए हुए गाँव के। हाँ। अच्छा, उहे तो और तो कुछ ना समझ में आए। और हियाँ के एक ठी उहे के सथवा मट्टी आइगी बा, हियाँ के या। अच्छा। हाँ, तेह के मारा एमे बिना बताए ढेर ज्यादा कुछ देते ना ये सब। तो है। हैं? सही कहा था। कितना देहे रहे होंगे तोहका? अरे, काव देहे रहन उहे एक शीशी दारू के। हाँ। और 500 रुपट्टी पकड़ाए देहन, कहन अपन देख ले, आगे पीछे देखा। इहे सब करते नहीं आऊ, हमका मात्र 300 रुपये नहु देहे रहन है। समझा? हाँ, उचरत है यार, दिहाड़ी तो ना निकलत। दिहाड़ी ना निकलत है, ऐसी अच्छा एक काम करा। हाँ। इनसे कम से कम भाई 5-7 हजार रुपये लीन जाए। वो तोहका कितना, उनहु से कह दे कि भाई, उनहु का अलग बुला के बताए दे, खर्चा ज्यादा लगे, हम यहाँ बताए देबे, हमें बा कुछ ना देख दे, डांट के भगा दे, भाग जाए तुरंत। अब हम चाहे होते भगा दे होते, लेकिन हम कहे, काहे बिना जब भाई अब हमारे तो ये रोजी रोजगार आ। अब वो डॉक्टर के लगे जाइए। हाँ, डॉक्टर के लगे दे देंगे। दे देंगे उनका, 1 लाख पे साइन करा लेंगे, नहीं तो भर्ती न लेंगे। उहे कहा थे। लेकिन हम से मांगब तो हमका सबका नहीं। चला देखा तू वैसे, हैं? आवा। यहाँ झगड़ा करा है। कहाँ गएन हो सब? का आदमी कहाँ गएन, तूने बता। कहाँ गएन? देखा लिया का रहू, कहाँ गएन? है तो है, वो अच्छा कहाँ गएन? ए, देखता नहीं कुछ। हाँ? नहीं तो हाँ, चला, चला। काहे बिना परेशान हा? आइए। ये अगर है का? अरे यार, हम सब कुछ बतलाए गए रहे तो उसी का मतलब है। एक काम करा, देखा, अब आप देखें। का वा, कुछ चुराए हैं का? अरे यार, सामान। का वा, भगवान? सामान। क्या चंडाल हैं, चंडाल ओझा। देवी अबहीं तू आओ, मोर जवानी रे ना, काली हमर जो हो, माफ करी रे ना, तो तुरतई तू। का तई भैया? ई सोझे न माने। हाँ, हम भाई कब्बे से परेशान हई, नहीं डांटे के बाद सारे भागत हन। डांटे का देखे के बाद भाग जात है। उहे चीज कहत है। अच्छा, ई बताओ, देखत है। दोनों कैदी बा कि एक्के कैदी बा? एक्के कैदी बा, वही कैदी। तो दई देन का लग जान के उधार दे। तोहरन कैतिक बा, हमरे कैतिक ना है ना। महाराज हो। हमरे कैतिक कुछ ना बा। रस्ता के या। ओ महाराज, अपने कैतिक का? नाही भाई, रस्ता के या भाई। सुन ला। हाँ। हमरे आरिक सिर्फ एहमे मालधनी और मट्टी बा। हाँ, तो ई रस्ता के या, वह कैती से केहू थोपे ना है। अब उ चाहे जौन हो, तो हमरे डीहे के ना बा। अरे, आप तो ई जानत हा ना, हाँ, आप जानत बाटे। बिल्कुल। बस, तो का अपने डीह देखबे, तनिक बहरवो जा। भाई, बहरवा जाए के मतलब उ तोहरे डीह में आवत है। नहीं, वो हमरे डीहवा में ना बा ना, रस्ता में है। जौने डीह में होए, हम कहत ही गुरु, ओका खुदवा के बहवा दी जाए। नहीं, नहीं, उ तोहरे डीह में बा, उ डीह तोहरे में पड़ता है भाई। डीह में ना आवत बा, ई हमरो डिहवा पार के है ना, यही एक बात ये सुन लिया ओझा, तू अपना सोखा होबे ना तो हम ठेलब पूरा जाए थामे फिर। ये बता काम करा, तू अपन खींच ले, हम अपन खींच लेत ही। जौन तोहरे डीह वाला है, तू खींचा। हाँ, दोनों जने खींच काहे डरात हा? हम डरात ना है। नहीं, डरात मतलब हम वो आपन खींच के अपने घरे ले जा, तू आपन खींच के अपने घरे ले जा। हाँ, महाराज, ठीक करा। चला, तू आपन पचरा शुरू कर, हम आपन। एक चीज बताई, हाँ। का खींचबे काहे को? पतोहिए, नतोहिए चीज डउबे का खींच खात के? अरे यार, खींचे वाली ना है ना। हाँ। शांत रहा ना, जे समझे। ए, तहिया बैठ, बगल हमरे रहबे कि दादा तू ऐसे घूम जा। हाँ, यहीं बैठ जा, बस ऐसे। ये तो इतने छीमी होइ गया, खींच के मारा, उम जो नटे खत्म होइ गया। आइए तानी की जोनी सुनाया राजिया हो ना, कैसे आऊ? ये लाटबंदी भूत महाराज, अब इस डील पे आई के एकदम से थोप के चढ़ जाए यहीं पे। हाथ। अरे, एका घरे लई के होता बढ़िया, एमा मूरी डला सब्जी बनवा। शांत रहा यार, वो सब अपने अपने कलश पर काम करते। सब कहो रहा ना, लेकिन अब जे झेले हाँ, तो का करबू? ये भी ना कही जात है कि अकेल कतौ जाए न देख चाहिए। जा भाई, कल है। ए, चकुइया ले आ, चकुइया ले आ। अरे भाई। अपनन से काटा थे का? हाँ, हाँ। अच्छा। मुर्दारन से काटा थे ना। मुर्दारन से ना, अभी देखा। ठीक है, ठीक है। करे रहा का हो? हे भवानी, आए के तू आपन खींच। आपन खींचिया? आ गया है भैया हमारे। तो आ गया? हाँ, हमारे आ गया। हम लेते ही। जा रे डी ठाकुर महाराज की इतनी की जून ये पे फूंक मारा तो, फूंक मारा। हाँ, बस। जा रे बहादुर, एक नींबू का बल देता ही, 1.25 लाख नींबू का बल समझा महाराज। जा, हट। भैया तानी की जोनी दिननी बोइया रे ना, अब तो मानी नाही जात मोरे गुरु आवा रे ना, अब ही डिलिया पे आवा, ये तानी जोनिया रे ना, खींची खांची के तू कर एक निदान रे ना, पापी अब ही क्यों मार तो काला तो रे ना, उठ ना। नहीं करत बा। ई मट्टी जाए ना देती है, ई तोहरे बूढ़ा यहीं। बूढ़ा ही? हाँ। का बताई, जियत रही तो कुछ ना करे, लेकिन मरे के बाद लागत है नाच नचा दिए का। नाच नचाइन देंगे, वह हाल यह माल धनी लाई की दुनिया के धन बटोर के ले आए हैं, यहीं सबके बेपरत हा खात हाथ के भोगे जाए। ओका सब तू सब ना देख पाया है। हमका सब एक काम महाराज, हमका सबका एक ना ले जाए का कैसे होता है। हम ये जानी इनके ऊपर भूत आए, इनका नीक कहत ही गुरुजी, हाँ। जौन हमरे कहू जनी बूढ़ा रही, जेका लाए रहे। हाँ। वो गाना बजाना तनी सुनत रही। हाँ, तो वही में आई सब, एगो पचासन हजार का माल वो लेके आ रही। अब उतना जौन तो माल धनिया का हो। कहाँ जाए वो? ओका सब तो देन के परे। या तो उनके लौटावा, या तो उतना खर्चा करा। भाई, खर्चा लागे, कम से कम 20,000 रुपये लागे, जो उनका हिसाब। अच्छा, कहती बूढ़ा ही तो मुँह ना खोल दे, देख ली। अरे यार, उनका आत्मा इनके माए बाप, तू मुँह ना खोल तो है ना, तो ये आऊगा भाई। अच्छा। तुहूँ बुढ़ा ये सब। अच्छा, ठीक है, हम चलता ही खींचे, लेकिन भैया जोन बता दीन हूँ, एमा खर्चा लागे। अरे दीन जो खर्चा भी भाई, देखा, हम तो ये कहा हो लगाया भाई, बाद में दीन जे गाँव देख कहा का। बादे वाली तो कहानी फंस जात है ना, ये वो एकदम अटैक करे लागत है फिर। जी, हम तो कहा पहले आराम, ओकरे बाद पैसा। अच्छा चलो ठीक है, हम ठीक है, आराम दई के वहीं पिपरे में ठोक दीन जाए। देखा। हाँ, जाए वहीं अपन चरवाही, लेकिन देख। खिलवा लाया है, खिलवा। हाँ, खिलवा लवंगिया बा ना। देखा गुरुजी, हाथ जोड़ के आए, ई सबको समझ के कैसे न कैसे जौन हटे हमरे नतो के ठीक करा, नाहीं तो नात रिश्तेदारी में झगड़ा होइ जाए। झगड़ा न हो पाए, हम सब रही ना, ओझा रहते हुए झगड़ा हो जाए तब तो फिर कहो, ओझा का बरे होते नहीं, बरे तो ओझा होते। लड़के के बात ही बुरा जिन। अरे यार, झगड़ा हो नहीं, झगड़ा बचावे बरे। खींचा महाराज, खींचा। यार, इतनी की जौन से खास करके जी से मालिक आया, ई लैला फुलावा कया बाही लावनिया रे ना, देवी मानी जा तू हमारो कहना मारे ना। हे भैया, ये तानी की जुनी करी बिनतिया रे ना। मन बैठ गया सीधा। ओहो। किया, किया लावे खोए का? किया नाही, ये लाते भूत बाते सुना मन तेन कहावत सुने रहा ना। अबहीं इनके जहाँ पर ये भगी हैं, छोड़ के। हम तो लगावा फिर उहे। कहती गुरुजी, कचर डाबो, जौन हो ठेका जाए। हाँ, हाँ, तो नहीं, मतलब, ठीक हो जाए। बाबू, इतना दिन बोला ना, मार अरे यार, तू शांति रहा, कचर डाबा का हुआ, हम सबे हाथी यही का कचर दे मर गए। यार, खास करके महाराज इतने की जौन से। जा रे मालिक इतनी, तू गुरु आया हम अही सेवा कावा रे ना, भैया मानी नाही जाता मोरा कहनावा रे ना, नाही हमहूँ पूजित सयतनवा रे ना, देना देइत हम गिदा गिदानवा रे ना, पापी लतवो जौख दे, इतनी जौनी। आराम से। जीभ खाली कइ जा। जो रे मोई तनी की जुनी जो जी आवे ना जो करिया, तब हमारी बाजू तू लाज हो माँ। माई आवा आवे नाही यही के रडिलिया। जा महाराज एकदम से घुस गई। या, पीछे करो। खींच के मुँह लग जा। अरे, हटा ले। उठा ले यार, तनी को मुँह लग जा। हटा ले का। जगह छोड़ा, जगह। जगह छोड़ा के लग जा यहाँ से। हाँ, लग जा, भागा। हटा भाई यहाँ से। तुरंत। यार, हिम का जनी कितना जने बड़ा ना कहूँ। का जनी यार। घर क्यों आ जाए देखी? हाँ? हाँ, का? हे भैया, अबे हम कतो देखे आए ही जान्या, अबहीं तनी बेर बाद हम फोन करब जान्या। अरे हम कतो अबे देखे आए ही। अरे हम कहत ही, अबे हम बाद में तनी बेर फोन करत ही जान्या, हम आए ही देखे तनी के बा एक ठे मामला रही गाँव के जाने भैया। हाँ समझा, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है भैया, हम आ जाब जाने का भा, केहू बीमार है ना। अरे, हम समझत ही, देखे रहे, आराम ना भा। चला, ठीक है। यार, ये बड़ा झंझट कर हम तो जानते हुए फोन आता है। महाराज, कमवा ये यार का कर गया? अरे भैया, ये जान ले हम लपेट ले, लपेट ले। का ना मिलत जान ले। चला, हम ही कहत है। ले भैया, तू अपन हाँ, हम आए यहाँ है। हाँ यार, क्या आया? खा ले, सब खत्म हो गया। जाए हम देखी का उनके जो ना रहे। तू चला जा, हाँ, दुआरे पे आया, हाँ, उनका देख ले, हाँ, हे, पैसा लाई ले, हाँ, बराबर। ठीक है। समझा, व्यवहार दिन दिन वहाँ करा। आराम रहे फिर। हाँ भाई, आराम रहे, कहा कहीं ना। रोज कहा, ये रोज कहा, रोज कहा। अरे यार, देखा तो है तनी देर के। हम कहा रोज कहा के मतलब यार, और का, हम जाए दिन का आराम देता है, 2 दिन के धरे, 2 दिन रहा ना। महाराज, एक बात। आज तो नहीं, लेकिन 3 दिन हो गए बा। हाँ, महाराज। तो खर्चा लागत भैया। तो खर्चा का देत ना, काम से पीछे हटत ही। पूरी खींच ले, हाँ। सारी बीमारी खींच के लवांगी में भर दे। अब आवे के नहीं चाहिए। हाँ, दे दे। हम का करब ओका? अरे, तो हम नहीं आए, अरे, माल धनी तू सबे बाय परत है, रोज तोरा, तोरा तो है, सबको मेहर पहिरत गया है। और चलबे हम बाय परी, दई के बतावत है तू। लइ जा, तू थोड़ के पहिन लू हो। हम काहे पहिन ले? काहे ना पहिनबू? मजा मारे गाजी मियाँ धक्का से हम उजावा। अरे। मजा मारत जा तू। मजा मारत जा तू बतावा। और रोज माल धनी पाए है, गठरी भे पहिरत गया। 1100 लइ ले। गठरी तो का दई दी ले जा, दई दे के ले जा अपन। हाँ, दे महाराज, इनका बतावत तो वहाँ की तोरे बूढ़ा है। नाही। हमार एक्कै बा, लेकिन तोहरो बा। अरे हमार कुछ ना, हम तो पहिले से कहत रहे। पहिले से कहत रहे। हाँ, ठीक है, कहा। का भाई होत है? अब मुँह जिन चोरावा ढेर के, जानत है कि नहीं? हम तो बहुत जबरदस्ती है। एकदम कहा का खुल्ला कहबे, मुँह में करिखा लाग के माल धनी गोहरावत है। मुँह में करिखा लाग के हमको बताओ, तू बहुत तो। आ जौन माल धनी गोहरावत है। अरे शांत रहत जा भाई, अब आराम होइए ना तोहरे सबके मरीज के। हाँ, सब ठीक है, तू दू जने लड़ा जिन। लड़े का देखा ना, कैसे बोलत हैं? वैसे करबा। एक चीज बता दी, शांत रहा, बूढ़ा रही जब वो चबानी, अब तू सब चरखी जस लड़ा। सुना, एमू सुना, अब तोहका बताइ देत हैं। हाँ। भैया, हाँ। सुन लो तू सबे, जौन तोहरे आजी यहाँ। हाँ, अहाँ की रही? अरे रही मतलब अबे बाटी यहाँ। कहाँ हैं? लेकिन दिखा तो हमें ले, ये खा लिया, मालूम पड़ गया। हम का? का हम दूसरे के देई भाई? आजी तो हाँ, यहीं पकड़ावे। सुन लिया। हाँ, हाँ। ए भैया हो। हाँ। ये अबकी जौन तई हम नवरातम तक जान ला, हम एकदम कुछ न होए, तोहका सबे बिल्कुल तकलीफ न होए तोहरे बिटिया का। और सुन ल्या। अरे, हमरे बिटिया के ना होए, इनका सबको होए, हमसे नहीं मतलब है, हमका छोड़ो पूरा है। केहू के न होए, केहू के न होए। हम तो कहा भी नहीं, बाबा के दे देते। सुना यार, पहले हमार बात सुन ले जा सब क्यों। वह हो जौन बताए इनका, हुआँ का कहा थी, विंध्याचल गया घाट में इनका बैठावे के परे, बूढ़ा के लइ जाए के हुआँ बैठवाए देहा। अच्छा, हाँ? पिंडा पारे के परे। पिंडा पार के यार, हुआँ बैठावा जाए, फिर आए न पइहें हियाँ। अच्छा। हाँ। और तई देखे रहा, सो ओझा जवन लिया जाया, वो एकदम जौन टाइप जागत रहा हमेशा। हाँ? अरे यार, एक दाँय का रहे जौन टाइप हम खुद बैठावे, अब जैसे बैठाए, अब बीड़ी पिए लागे। सरक ले। नाई बैठा के बीचे में जैसे छोड़ देता। हाँ। सब करे करावे पड़त है, तो इतना कइ लिया, हमें लागे कम से कम 8-10 हजार रुपया हुआँ विंध्याचल में लागे। मान ले तोहका विश्वास हो तो हमसे बैठवा ले, नहीं जाई जे हो उसी बैठवा ले। अपने बैठ ले, अपने बैठा दे, अब के जाई कहाँ हेरे के। हाँ तो ठीक है, हो जाए, देखा अब झगड़ा झंझट जिन करत जाओ। अरे नहीं, वो काम नहीं ले, वो काम। ए भाई, ये क्यों जिल्ले लावा बूढ़ा ही हमका दे, हम संभारे रहब। ले फिर संभारे। नहीं, नहीं, नहीं। बाबू। ले रहा। उल्ट जाबे ही ठंडी में पता लाग। हाँ। आ ये उ साथे होई गए ना, हाँ। और कुल्हरो काटा न कटे। हाँ। ठीक है, तू सबे जा सकत है, समझा, क्यों परेशान ना होगा। अरे हम जात है, ये सबे मारे हमार दिमाग खराब कर देन, रोज फोन दौड़ावे, रोज फोन दौड़ावे। अरे भाई, अब आराम रहे, हम कहत है, तू अपन देखे रहे, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ। चला। चली फिर? हाँ, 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 अरे यार, बिल्कुल फूल जैसे शरीर होई कि जा पता कर ले, जा हो पता कर ले, मन कहा है। हमरे घरे वाले सुन ले, हमरे घरे वाले। डाकिया जी ने का परवाह है। हाँ, तई दुल्हन। का बा बतावा? हमारे सबको मिलके सेवा कर, नहीं कहता है इकट्ठा हो जाइए। इकट्ठा के मतलब, मरबे तो इकट्ठा होबे करबे, कहाँ हो तोका छोड़ देंगे। हाँ, यो सही कहा। चलो ठीक है, अब हमहू चलता है, हमार देखा दुआरे मनई आया है। हाँ, ठीक। हाँ भैया। कहत रही बुढ़ी। हाँ। जात हा। देबे न हाँ, कुछ? देत है। कहत ही बुढ़ी हमार, कहत रही तो हम सात जनम न साथ छोड़ब। हाँ, भले है ना? अरे यार, हमहू ऐसे वैसे जिन समझा। बुढ़िया कहत रही कि सात जनम तोहार साथ न। सात जनम का हिम छोड़ के चली गई, डाहत यहाँ घरे वाले ने। तो वहाँ बाबा। केतना देख? 150 दे। 150 ना, यह सब कहानी हमका ना पसंद आवत। 1100 रुपये दे। नींबू उम्बू हमारे रहन है, लवांग। 1100, अपने रहन। 1100 दे बस। चक्कू हमारे का। काव लग यार है महाराज? खंजड़िया बाबू है, खंजड़िया। भले सुत कर आ जा। जे बुलावत है, उहे सब इंतजाम करत है। नेनुआ ले जा, बना डाया तरकारी। बनवे के ना बा, ओकर परवाह है देहा। नहीं अरे यार, यार, यार। महाराज, रुका रहा। कहा था? चलते ही बिरादर। अच्छा। चला। आ, ये बा, पार कर दे। अरे, तो जिन दे। ए, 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 ले, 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 अबे हथवा में ले। ए भाई, ले। हथवा में ले रही, हमका का करे क्या है? जा, खुश रह। अभी हम काटे यहाँ, 800 रुपये दे यहाँ। हो जा भाई, ये बात इतना नहीं आए। फिर देते, हम तो देते रहा हमेशा। यहाँ गिरगिट पड़ती है। गिरगिट ना पड़ता है, चलता ही हम। हाँ, चला। जय राम। का, जय राम, कहत ही? कहो, ये से निकल गए आज ही ना। अरे, हम कहत ही, सब तोहरे करा दर्शना रहन, यो ना आज होवे पता हमका सबका। का करे रे, कलकत्ता गए, बस इसे भेटा ये, बस बियाह कैले झटका में। हाँ। वो यार भैया लाग हमका सबका बेढ़े आई, बस परेशान हम होई आए। रही, रही ना करे रहा का? कुछ नहीं, एक तोरे आज काम मालूम रहा ना। अब बिढ़े ना, हाँ। किस कहा दिया हो चल। खर्चा देबा तो बिना। अब देख, परबे करे, कहित रही। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कमेंट में आप सबको स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। भैया, ये वीडियो जौन आप सब देखें, ई मान के चला सिर्फ एक मनोरंजन के लिए। आज के युग में ये ऐसा बहुत होता है, लोग परेशान हैं, भुताई परताई के चक्कर में आदमी ओझा कुछ होत है नहीं से। अब जैसे हम दुइ जने साठ गांठ कैलीन, त ऐसे ओझा वो कहती के रहिए, वो कहती के रहिए, वो सब मिल जात है। अब फालतू पब्लिक से पैसा लेते हैं भैया। ना कुछ। और रहत ना कुछ बा, ई बात ना, 25% प्रेत आत्मा सब जगह बतावा है, ठीक है, लेकिन जब तक आप नहीं दिल से मानोगे, नहीं होता है। ई सब एक एकर लिए आप सब केहू जौन अटे गलत ना समझिए, कोई अंधविश्वास को बढ़ावा नहीं है, कुछ नहीं है। ये हम सब एक माध्यम से बतावा गा है। मजा ले भैया, बस, और का? हियाँ से ले, मजा ले बस। बस। हाँ, और मजा ले, हटावा, बात खत्म। और लाइक, बहुत कमेंट, शेयर कर निकल ले। बहुत ज्यादा ये सब चक्कर में न पड़े के चाहिए। फालतू ये सब लोग जौन टे पैसा आदमी खींचे बरे बहुत तरह से बवाल करते हैं। ठीक भैया, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। भैया झटकम बियाह जिन करे, नहीं फंस जाबे।